अरे तोहका हमइन मिले है, तनी चैनिया बंद करे देहे होतू। का हो, ये सीधा जाए ना, ये है। अरे रुका, यह के चलाई के है? रस्ता भुलाई जात है, आवा चला की। तोरे बाप 50 मड़ाइन छाए लेंगे तो का जानी हम कौन रस्ता है। पक्का बनवाए दा फिर। पक्का बनवाए दे, बतावत ये है। अच्छा, वैसे तो एक बात कही, बुरा न मनबे? का? ऐसे 10 दिन मेहनत कर देना, तहाई पेट सब अंदर होइ गई एकदम। ऐसे नहीं एक हाथ मार देब ना, तू ऐसे अंदर चल जाबे मड़ही के। चला अच्छा। ये ढंग करे, फालतू ओवर जिन बोले, हम बता देते, ससुरारी आया हमरे। तू ओवर जिन बोले, तो हमहू ना बोलब। कहो, अबकी होली कब है? दिन में है शायद। वो तो हमहू पता है दिन में है। तो? हमें बरे पूछे थे, जौन भौजी अबकी इतना पहले आई जाती हैं। पहले तो अउबे कनी, अगर इनका बस चले ना तो अगले साल वाला होली का अवधि बिताए के ही जाए खेला खाल के। आओ चला, ये है घर है? हाँ, ये आवा। गाँव पूरा नक्शवे चेंज होइ गया। अपने अम्मा के सतुआ ही निकाल ले। अरे यार, तू ही उतार ले, हथवा मेहंदी लगाए है। ले जा, लाए आए सतुआ। का तू शर्मात है का? चला। क्यों भैया ने घर में का लागत है? है माई। जून। भाभी हो। तो बोलते ना भैया। अरे दीदी जीजा, कैसे यार जीजा पैदरा? जय राम। जय राम। जौन तोरे बाबू देहे यहाँ साइकिल अभी तो आवत है, वही चैन कवर झर गई एकदम। अरे तो झर गए यार, तो दूसर लगवा लिया। हाँ, दूसर लगवाए नहीं चला, लोहा मजबूत ना रहत कहते ने। कहो, तोरे घरे रिश्तेदार आए तो तू अंदर का करत रहे? अरे यार, आराम करत रहे। ब्लाउज प्रेस का तो यहाँ कपड़ा उपड़ा मार ले। हाँ, होली आया है। तो आ यार जीजा, दिमाग सही ना रहत हमका लागत। का भा? और का? कपड़ा प्रेस ना करते? अरे कपड़ा यार प्रेस कीन जात है, लेकिन हम ना करी तो नहीं करत। का देखत है क्यों? अरे दुकान करे रहे का, बस छोड़ दे का वाला? ओ दुकान कब का बंद कई दिन। चला ठीक है तब फिर। खड़े चला रही। बैठत जा। चल अच्छा। ले बैठा जीजा। पिछुअरवा तो मजे के भांट ले है यार तू। अरे तो यार भांट के कब्जा करे के है ना। अरे रोकाए ना मजे की यार, भांट ले जहाँ तक भांट पावा। अरे भांटत तो हैं, लेकिन नफा थोड़े दिन के घरों गिरी। पानी लेके आवा। और सब ठीक है? सब एकदम मस्त है। अम्मा रे? अम्मा हरे असल में चली गई मामा खिया। अच्छा। अब होली के समय आया है ना, बुकवा लगावे गए हैं। अच्छा, जौन पियरवा के लागत ना? तो और केथा बुकवा लागत है? अरे, खरी के ढेर जनी लगा लेती। खरी के नहीं, गोड़वा पे का रखत यह कुर्सिया? अरे, तो हटाई ले करा, कहे इतना गरमात है मेहरारू का। अरे यार, देखत आ गोड़े के नहे धई दी। मेहरारू की इज्जत करबे तबे जान ला तोका इज्जत मिले। अब पता नहीं तू इज्जत करत है दीदी के हमरे की नहीं। अरे पूछा जिन, तनख्वाह सब लई लिही हमारे। अरे यार, ओकर तो जरूरी है ना, लई लेंगे तो यार तू लई जाबे, उड़ाए देबे। हाँ, तोसे तो कम पियक्कड़ है ये यही। कहो, तोरे बाबू गुड़ा कैसे बहुत पहले उतार लेन, बनावे ना भाई यार, ये तो छर्रा छर्रा है। अरे यार, गुड़ अबकी बहुत सही बना है। हाँ। हाँ। चला बांट। ओ सारे, ई सब का बा? अब का बा, यहने से पूछा जीजा। का बा ई? कुछ ना बा जीजा। तो कहाँ धरे रहो जौन ई सब ऊपर आए हमरे गिरी है? असल में भैंसी के चोकर चलाए ना सुबेरवा, तो टांग देनी। अरे, तो हम सब भैंस गोरू है जौन हमरे ऊपर आई है। असल में यार जानता है, छनिया महा मूस, तो नहीं यार ठेल देहन होइहैं। अरे यार, छनिया मूस आत का बतावत है यार, ऐसे ना ठेल दइहैं यार, तू जहाँ जहाँ लायक धई दे यार। अरे चला, मान ला गलती होइ गई यार, नहीं धर रही, काहे रिसियात है यार? रिसिया का बतावत है, एकदम तुम सब यार माने मनई बना दे ढंग का हमका। यार, यही कुर्सी लगाइन, कौनो प्लान तो ना रहन के। कौन प्लान करब हम यार? कपड़ा पूरा नाश होइ गया। अरे, ले तू। अरे तो हमरे ऊपर काहे बहावत है यार? हाँ, हमरे ऊपर धक लाग मूंद दे, बतावा तो हमरे ऊपर काहे फेंकत है? कौने हम जाब, कौने केकरे रास्ता की यार? जौने रास्ता की आया है और कौने जाबे? जहाँ लाग बैठावत हाँ, उहे पिछुआरे बैठा हुआ भैन तो है। ओ मुड़ो तो ना पड़ा देखा। हमरे दिखावे न कर, कान हम देखी। हम अपने कहत हई। तोरे ना पड़ा है यार, हमरे ना पड़ा देखा। ना है, बचा है, थोड़ा बहुत बचा है बस। जाए कुछ बनावा। जात ही। तोहरे मारा रिश्तेदार आ गया, सबके बेइज्जती न होइ जाए। आजकल मेहररुए जानता है का होती, जैसे चार हाथ एक जीभ चलत, वैसे जान ले इनका सबका हाथो चले लागत ज्यादा। अब का करबे यार, जौन रहत नसीब में वही अरे मिले। हाँ, तू हमका 10 दिन के दे, हम सुधार देबे, का जनी के हम? अरे। अपन मेहरारू सुधारी ना पावत है, बताओ तो दूसरे के सुधार देबे। चला बैठा, बैठा। छनिया में देख ले, और कुछ तो ना आया है? नाही यार। नहीं तो खलबट्टा धरे रहे कि फूटिन फाड़ गया। मुड़सन का देहन। तुसे यार कैसे कैसे बात करता है रिश्तेदार होई के यार, अब खलबट्टा हम से ओथा पर रखब छनिया पर। अरे कुछ भी धर सकत है। हाँ, खोपड़ाई न लगाए गया, खूने बहाए लागे होई ये। अरे तो हॉस्पिटल लई चला चलब। हाँ, अउ का कहिन पउबिया। ई बतावा कैसे ही चले है? कैसन का चले है, तोरी दीदी जिद्दियाई गई, यहाँ होली करे, अउ का करे? हाँ। एक काम कइ दे उनसे। हाँ। हमार तनख्वाह भरा, सारा पैसा हमार ले ले हैं, कह दे हम घरे जात, गोझा ओझा भी नहीं दे दिए, सूजी उजी लेबी नहीं यार। अरे तो का यार अलग है जौन तू यार सूजी लेबे? अरे अलग का बताता, घर वाले यार गोझा ओझा न खाइए, सूजी मैदा नहीं आए। अरे दे देइहैं। दे ना, उनका कह दे दबा देइहैं जात की। तेले भरे के देहन होइहैं ना। आहा पगला का आगे डंडा बैठ के आए बाटू साइकिल से, तेले भरे, हमें कौन तेल लागत बे? अच्छा हाँ यार, साइकिल से भूल जाई थी। भूल जात है कहीं के। हमका लागत नहाए के नाय चला रहा, यही बिना यार। तोहार दिमाग खराब है, नहाते न जे होते हैं लंठ एकदम। कहो तू, मतलब लंठ है? केथा का? अरे नहाइन के तो आया है तू। आज हम कहाँ नहाने बे? अच्छा, आज ना नहान रहे? कल नहा रहे हैं, तोरे दिमाग में भूसा भर गया है एकदम। आवत है। ले बैठ के बतला, आवत है। जा आवा। ले। ले हो, आरती ले ले आए हैं। अरे यार, चाय आ, कुछ देखा करा। चाय आ हो। देखबे ना, ओकरे बाद चिल्लाए देबे आरती ले। मारा भाई, एक लपेटा में गिर जाबे, खा ले। बता, बता है। का भाभी? कहो, गिलसवा अलग से लाल करवाया है का? अरे यार, अलग से ना आई, चहिया बहुत गरम यहाँ है। अरे यार, इतना गरम है, जल के होठे में। का भतीजा, कहीं चहिया अड़ाए दे है? अरे, ई बता त केकर डांटे बे? असल में यार, भैंसिया जाए के पनिवा के लगा दुधवा पियाए ले, तो एक डांटे है। तो ओकरे खोंटवा लगा जाके कह देता का अथी ओकर ना। अरे, बगैर तेज से चिल्लाए हटबई ना करत। इतना तगड़े डांटा का होते, हम कही यार, कोनो कुछ गलत चाय में गिर गया है यार। ले, दूसर चाय ले। चाय ले का होती, डिलीवरी केस रहत का होती, जान ला तो है, डॉक्टर जरूरत ही ना रहे। का मजाक करे यार? का मजाक का करते ही? ले फिर पिया चाहिए। या चाहिए मीठा है। चाय मीठा है ना, जब चीनी डाला है तो। ई का होता है? रंग घोरत है। इतना रंग का होई? गोड़े में लगउबे, दोनों गोड़ों में लगउबे ना। अरे तोहार दिमाग खराब है। दिमाग ना खराब बा, असल में जीजा आए बाटेन ना, ओने फगुउबे। एक बात बताई, जीजा के ऊपर रंग ना पड़े के चाहिए, एक चुम्मारे लग जाए, फेंक दे, बताए देत ही। तो का बा होलिया? चाहे होली हो, चाहे जौन हो, अपने हियाँ आया, उनका सम्मान द्या। अच्छा। हाँ, एका लग जाए फेंका। हे तो सरवा सराजिया मेहररुआ छोड़ के यार, पिछोरवा का करे लागी अंदर, जा, जा बैठा है हमका। कहो, ये बाथरूम करे कहाँ जाई, बताऊ बे? बाथरूम करे का है? हाँ। एक दो घंटा पैरा रह ले, वही रोड के किनारे चला जाए। पैरा ले का करे जाए? वोट करे भी ना। अरे यार, ये जगह ना आया है। ना ही सरकारी बना रहा है, वो सब भ्रष्ट होइगी एकदम। अरे तो गाँव वाले कहाँ जात होइहैं? गाँव वाले सब रात में जाते हैं। सही से बताओ यार, मजाक ना करे। वाह, ये गलियारे में चला जा यार, दिमाग चाटत है और तू। अरे तोहका हमारे मिले है, तनी चैनिया बंद करे दे हो तू। हम का जानत है तू पिछुआरे आए बाटे? हुआँ वो बैठे उनका ना फगुआ सकू। अब फगुआ के नहीं ऐसे आए होई तो फगुआबे करी, हम तो रंग फेंके आए रहे। और का फेंकबू? रंगे त फेंके जात, होली आवत है। फगुआ बिना ना फेंके रे, घोरे रहे, बिगड़े जा लागे तो फेंके आ रहे रंग ऐसे। का बे, ऐसे ऊपरा मोद ले कलर में ते? ऊपरा नहीं, रंग बहाए दिही। ए, तब ये अउतिन रहे, हम कहे हमरे ऊपर डाले लावत, हम तो भाग लेन होमुर। फेंके लाए रहे रंग। चला बैठे। कह दो पूरा भंग एकदम इनका। ई का भव? कोलिवा में गए रहे यार, डाल दिहे रंग ऊपर। तोहार दिमाग खराब है का? रंग डाले ना गए रहे, हम फेंके गए रहे रंग, तुहीं तो बिगड़े लागे हा। अरे यार, इनका हम मना करे रहे कि जिन डालू रंग के ऊपर। हम ऊपर रंग डाले ना गए रहे, कहा थे फेंके गए रहे हम। हमका लगता है गली में फोंके गए रहे हैं, ये गली में खोला रहे हैं, इनके ऊपर डोल दी हैं। वैसे है ये यहाँ है, अँखिया पीछे कर रही होंगे ना, देखान ना है। जो मुड़ो भी चढ़ाए यहाँ, कहाँ देखाए बे पिछुआ? यार, इनका पागलखाना भेज दिया। हम अकेल ना जाब, ग्रुप सहित जाब, अगर समझे। चला बैठे। अरे राम। सुना? आय? एक काम करे, जा रंग लाओ, इनका हम बताई। हम लेकिन दुकनिया ना देखे हियाँ। ठेका देखे है? ए, उ तो गढ़ही बा या गढ़वारो बगले है। तो रंग एक दुकान तू ना देखे है, ठेका देखे है? कौने दुकानी मिले रंगी? अरे यार, किराना दुकान में धरे हुए, होली है, पिचकारी उचकारी सब होए की। एक काम करा, तू जा लेके आवा यार, हियाँ हम जाब रंग लावे, ससुरारी है, सब दिक्कत हो जाई, देखिए कहाँ जात हाँ सब यार। ठेका दूर दूर तक देखे है, और रंग एक दुकान ही ना देखे है। अरे उ सब सबे देख लेथन, जा तू जा, हम ना जाब, हम ही रहबे। लाओ दे पैसा। अरे यार, पैसा ना है ना हमरे लगे यार, तो भौजी ले नहीं सब, हमसे मांगत है पैसा। कबे ससुरारी है, तोर जेबी में एको रुपया ना है ना। यार, ई ने देखा था, मीठो ना लाए पाए यार, सब पैसो वो धइली यार, तो का करी यार? तो हम कहाँ जाए, वहीं बताओ, ता रंग लावा, हेरे के पड़े दुकान बहुत। जा, ले ले, जहाँ पावा जा। जाई लेके आई? जा लावा, अबीर ले ले हमरे खातिर। नाम के तो लिखाए देब तोहरे का उधार, कह देब दई देब। जा, जा, जा। काहे बिना इनका बिगड़त रहा भैया तू? वैसे इनके कमवे है दीदी। का भा? तोहरे देवरऊ गए रहन पीछे। हाँ। लइ जाके रंग फेंक दी उनके ऊपर। तो ठीक तो है, होली है, ओमा गलत का करी? का ठीक है, मना करे रहे इनका। तो काहे के मना करे? होली आए बाटे, जइहें त कहिहें हुआँ गए रहे ससुरारी को फगुआबे ना आए भा। हाँ, लेकिन अपने हियाँ केहू आवत रंग ना डाले के चाही। चला ठीक है। अच्छा जा तू खेतों में देखिया तो गोरू ना आए बाटेन। हुआँ, हाँ, लेकिन मायू आज ना आया है। हाँ, जा देख के आओ तो। ऐसा करा, उनका जाए द्या, जा फगुआ द्या, ना कही तो हम जाबे, इनका कहा दे, बिना खेते चला गए भले है। चला ठीक बा। हाँ। जीजा। हाँ, का बतावा? भैंसिया देखा, का भा भैंसिया का? का भा, खड़ी तो है अपने बकायदे, का वो? ई सब का हुआ? होली आ। ले हे, अबीर लाए हे। ला यार, लगावा, इनहो लगाया का कथी? ई तो गलत बात है। हाँ, आप बढ़िया, गलत बात ना हुआ। भौजी गलो जैसे छेनक रसगुल्ला लेकिन। अरे छोड़ा, का कथी, जैसे जान ला, ओथा का आगरा के पेठा। अब बढ़िया है। अब भैंसिया तोहार देखत है, एकदम खड़ी होइ गया है। ले, अब चला तो जयमाल पे जैसे फूल डाला था। ए, डाल अच्छा, देबे बस कर। करा। तो सारे के हम, तो सारे हम के जो हमरो पर डाला था तू। अरे तो का बा, होली है, डाल ना सकित? बताओ तो है, होली है। हमका यार एक बतावत, यहाँ भैंस देखावत, यहाँ डालत, यहाँ है, खुले आम करा जौन करे क्या है। हाँ, तो मैं खुले आम तो लगवाबे करते हैं। का भा? रंग लेके आवत हैं, भागिन ले है, बताओ तो वो कैसे डलवाते हैं? अरे रंगे से एलर्जी है, छूटे ना बे, एक हफ्ता वो। खुश किया है अब? का खुश है, हमरे लगा दे है, ए सोली ना होत। एकदम यह तितली लागत है तू सही में। चुप मरते हैं। का चुप मारी, बहुत नीक लागत है। बस। भौजी हियाँ होता, भैंस खूंटा तोड़त है। कहाँ खूंटा तोड़त है बे? अरे वैसे बोलावत है। बे सारे नहीं के। अरे नऊ रंग लगाई दी ना। अरे तो होलिये खेल लेते, हमसे घरे रही तो। अरे होली जिने खेलू का, पता ना रहा कि ना। ले उड़ी जाए मोरा भैया, तोरे दीदी सोने के चिरैया ना। भौजी, कहाँ तोर छोटकई बहिनी? पता ना कहाँ गए बाटी, स्कूल हमहू आए ना मिले के पाए आज। ए यार, हमार कामो ना भा। अबहीं आखिरी में पूछत है, तो काम होए? असल का भा? असल में बताए के ना आए रहे ना, नहीं ना जाती। बता दे के चाही, इतना दूर हम फालतू है आइला देखी साइकिल पर से। चला, चलिए, अब तू घरे चला जाए। चला। चला। ले, और ले ले। बस करा बे, होलिया भी ना बचाए रहा। चला।